का जी कौशल्या साहब? हाँ। खाना खाए के आए है, घरे जाबे तब खाबे? अरे यार, जब हमका घरे न अपने खाए के, त का करे पूछत है? हाँ, उहे हम कहे पूछ ली ना। तेरी इन चेहरे पे तो मैं मरता हूँ। मुआ, मुआ। का बाटइ बकरी, का करता है? कल तो जब से घूम के आया, बौराना यहाँ का? भाई, एक हाथ माहे मारा, भाई, उल्ट गया, भाग गया, भुइयां, हम बता देते ही। का भाग जाबे? ओकर मुँह ना का बिना पकड़े यहाँ? अरे, बस ऐसे कान के ऐसे होत रहा। जा लइके आवा कुछ सामान, हमार रिश्तेदार आवत हैं। का घर में सब चुक गा का? अरे, कुछ बनवा उनवा के लइके आवा, नाश्ता पानी। एक भेज दो नहीं यहाँ ना, लल्लू के भेजा। अरे, तो जा तू ही ले आवत, का होई जाए? नहीं, तबीयत में आपको सही ना लागत है यार। ले पहुड़ा सोवा, सोवे बिना तबीयत ठीक बा? आई बोकरिया हियां से हटाए लेकर अहीं बांध दे है लाई के। रोज ही बांधी जा तो आज कहाँ लेके जाई ओका हम? यहीं लायक बांधी जा रोज कह के। आपे खटियो ना टार सकते? अच्छा जा अपन काम कर, हटा। अरे मारू हमका पगलवाए दू तू एकदम। भौजी, चला खाना निकाला था। चलते निकारी थे। अच्छा, तोसे जो ना झगड़ा उगड़ा भया है का? ना है तो झगड़ा तो ना भया है। नहीं पहुड़ा, हम कहीं झगड़ा उगड़ा भया है। कल जौन कह के आए, वो सोचत होइहैं। अच्छा, काल बनारस गए रहा, कहाँ कहाँ घूमे हैं? हम कहाँ कहाँ घूमे पाए, हम तो एक जगह बैठा उठे, वो यहाँ पे अंदर चला गए हैं। काहे भी? अंदर शादीशुदा अलाउ रहा है। आ तू ही कतहूँ से काठी तू पकड़ ले होते हैं। गए रहे पकड़े, हमका मारिस दो तीन हाथ, वो कहे, "आओ चला अंदर," तो इतने मारिन दिहिस। हाँ, तो दिन भर तू ही बहरन बैठा रहे। ना है, दिन भर ना बैठे रहे, वॉचमैन के लगे रहे, वो सुरती बनावत रहे है। हाँ। इतने में देखे पाँच छह लड़की करिए करिए साड़ी पहन के अंदर जात रही। हाँ। बस उन्हीं के साथे हमहू चला गए। आ तोहका चीन्ह ना पाइस? करिए कुर्ता हमहू पहने रहे ना। अच्छा, तब है तो। हाँ, तो अंदर गए, देखे पाँच छह लड़की इनके साथे सेल्फी लेत रही। सही? अरे और का, एकदम चपक के बैठी रही हैं। इहे करे हुए गा रहेन हैं? अरे कल ऐसा लागत रहे इनका दुई हाथ मतलब घेम है दोनों। अच्छा, तब है आज सौता यहाँ खूब आए हैं हुआँ घूम के। अब कमरा में ऐसे लाइट लाग रहा लालटेन में। हाँ। 0 वाट सही समझ में ना आवत रहा, देखात कम रहा ना। अच्छा, इसी जगह घूमे जात हैं? और का? अब इनके चलित बताई थे हम। चलते ही हम। चला हम आवत। ई कवन ग्रुप में मैसेज डाल दे है? प्रतापगढ़ के घंटाघर चौक पे आपस में एक कुत्ता एक कुत्ती बात करते पकड़े गए। हमारी प्रतापगढ़ की पुलिस ने जाके जब पूछा तो पता चला वो दोनों भाई बहन हैं। वो प्रतापगढ़ में सीबीआई जांच के लिए बुलाए गए हैं। ओ, ई मैटर। ओहो बे, लागत कल के नशा ना उतरा है। भाई, ये अब हमें मारब गिराए के, कौन नशा बे? अरे, जौन करे हुआ सब। हक ससुर के नाती। चलो भैया, दे दी खनवा खाए ला, जा सामानवा ले आवा। ते हम लेके आओ तेल नौ रोटी लगाई तो। अब वहीं लाओ तो का नून तेल रोटी लगा। काल के सेल्फी वेल्फी बहुत लवाई होत रही हुआ। अत कैमरो का एक देहे यहाँ एक आवत है, कोनो ई देखे भी ना। देखे भी ना दे, ई भी ना जात है घूमे तू अंधियारे में लड़की लियाई के। कवन लड़की, पगलानी हूँ का तू? का तू जौन करबे हमका पता ना चले का? अब आए मुहिम तोरे मोबाइल होड़ देम, ज्यादा ना बोलू फालतू, हम बता देते ही। खाना वाना मऊ ना देब, जा पे बना के खाई ले। हाँ तो ठीक है, हम आटा पिसान अलग कर दे, हम बना लेते ही। बहुत घूमत हा अकेले ना, अब से हमहू साथे चला करब तो पता लागे तोहका। साथे जाए बिना का होती, लायक शकल चाहिए। तोसी तो नीकिन बा हमार। ए, इनका नहीं किया हो। तो कहो देख भी आवा कह रहे हैं। अगर इनका मजा ना, अगर व्हाट्सएप पे इनका हम डीपी लगा दी सर, नहीं के मोबाइल का ऐसे उड़ी है सर। तुहू जिन उड़ जाया, बचा रहा तुहू। हम ना उड़ब, हम तो उड़त ही जहाँ उड़े के है। कौन चला तू खनवा खा। कौन सामान लगा के आ रही है? अरे हमरे भैया हरे आवत, हाँ जाओ कुछ लाए दा पानी उनी पिए के। हाँ तो जौन कुछ लइहे वही से दे दू पानी पिए के। अरे तो का सोची कहीं इनके घरे कुछ हइये ना बाटे जौन हम लाई हुए देती हैं हमका पानी पिए के। के आवत है? भैया हरे हमरे आवत हैं। ओ, छोटकई बहिनियो आए? नाही, काकरे बहिनिया आए। अरे, हमको अरुई उरुई खने के रहा, के जान आवत होई लिया के। हाँ, तो हियाँ हमार बहिन अइहाँ अरुई खने तोहार। मोची निगाह जूते पे रहत है। सही आटे। हेलुआ बनाए तो भौजी, वो दे दू पानी पिए ना। हेलुआ के सामान उतना बा, सूजी, चीनी, दूध, उहुम चाही। हाँ, ला जा, ले आवा हो। का लावे के है? ले जा, जौन समझ में हो तौन ले ले। वैसन गोली ले लेबे की फिर। बक सा, सुनाती। दिमाग चाटा ना करा फालतू ई सब बोल। तोहार दिमाग तो कल ही चाट उठा है, का हम चाटब? अच्छा जा, भाग के लेके आओ, ढेर कहानी जिन करा। चला नहीं, आज घर कचरा जाब यार। सही कहा था, बाबू लाठी में तेल लगाए बैठे होंगे। ए, रुक, रुक, रुक। उतर पहले, खाले उतर। का भा यार भैया? उतर, उतर, उतर। उतर। ये कहती यार तू। काहे बिना इस तरह हारन लगवाए यहाँ है? अरे यार भाई, कंपनी जौन हारन दे उहे तो लइ चलब। क्या बे? कब से कंपनी कुकुरे हारन दे लाग है? अब यार, रहा मत, का करी हम? एक जाके बदलवा ला, ना ठिकाए ना, समझे कि नहीं? ठीक है भाई। निकर जल्दी, निकर। जात ही यार। भाग जल्दी, भाग। आज के बाद सुन ले, ठिकाए ना, समझे कि नहीं? चला। भैया गए सामानवा लावे, लेके लौटन ना है। अरे आवत होइहें, का हुआ? अरे तब हमरे भैया पहुँच जइहें त का वैसे बैठा रहिहें का? का दे पनिया पिए क्या? पानी नहीं ना, टुल्लू चलाए के मोटर भर के पानी भेज दे दो पिए के। का उहो निछान पनिया दे देब का? बतावत या तोहार भैया जाना हुआ का होते, कौनो सेक्रेटरी हन जाँच में आवत हाँ, तोहार भैया पनिया पिए के न पइहें। तू सेक्रेटरी रहत हो, जो ससुरारी जात हो, तुरंत पानी पिए के पाई जात है। उतना सारन गर्ज रहत करे के ना करिहें, सारन बेइज्जत न हो जइहें। हाँ, तो अब तुहू कैसे देवाऊ, टेंशन जिन ले। वह कहत ही। हाँ। चली, यह बतावत यह, बाप एको छोड़े ना, उनके कहवत है कि पानी पिए के न देन हमका तो। तो हमहू बताइ देब, तो तुहू न छोड़ा जावे अब फिर। जा बता दू, जा, आ। वहाँ तो गए न? हाँ, आए तो गए न। आ गया भैया? हाँ दीदी, आई गए। चला ठीक है, बैठो। जय राम जीजा। जय राम सारे। कैसे यार, ई तपस्या करे बैठा है? अब ऐसे समय आ गया है, तपस्या करे के पड़े यार। कौन समय ऐसा आ गया है कि तोहका तपस्या करे के पड़ता है? हथिया लाग गए है ना। अरे तो यार, हथिया लाग गया, पानी बरसे के चाहिए कि तपस्या करे? हाँ, तब तो लखत है बारिश होए। का मुँह लखत या, पानी पिए के लगबू? ना ले। ये आ गया यहाँ लेके, अब जात ही लावे का। चलिए यार, जल्दी लेके आओ पानी पी के। ज्यादा बोलत है तू। आजकल बहुत ज्यादा ऐंठत है। ई जिन सोचू भैया, यहाँ कुछ बोलम ना। ई बतावा यार जीजा। हाँ। तोरे गाँव में यार हमका लागत सब दबंग होई यहाँ का यार। का बा बे, तोहका सारे साहे? अरे यार, आवत रहे यार, तिरहवा पे हारन बजा दिन यार, मारे लागेन दुई मिला। तो हारन बजाए से मार देन काहे बिने? असल में यार, हरनवा कुत्ता वाला है ना, लाग भाव भाव वाला। तू सारे नहीं के, लेकिन एक एक केतना मजाल बा, जौन सारे तोका हाथ लगा दी तो के चिन्हत होगा कि नहीं? दुई मिला रहन, चश्मा लगाए रहन। एकदम पता है, सारे खून के नदिया बहा देब, सारे इनके काट के रख देब। लेकिन यार भाई, नदी तो बाढ़ी है, पहले को सुखवावे के पड़ी। अरे यार, ज्यादा ना फालतू उलझा सिलझा बोला करा, समझे? चलो, उनका हम बाद में देख लेबे। और बतावा? और सब बढ़िया है एकदम। हाँ। यार, यही खटिए पे बैठे रहते, नहाए लेवो करा तनी। तोका का लागत, हम बिना नहाए बैठे ही? और का? तबे तो यार, चर्राही न उते है यार। नहाए ना आया है सारे, नहीं किया, इतना दूर आया हम रहिए तो। नहाए के हम आए ही यार। तोका कहत है, छेड़ी के बीच में ही रहबे, चर्राही न हुए। नहाए क्या वगैरह? तोका बरे ना आया है, पहले वो पी है कि? जीजा के हम है ना, ये। भगवान है, इतनी देर से बैठा हाँ, और का करी हूँ? तू तो चली जाओ, का हुआ थी ना, तो मैं हम लागब हेंग आवे तो का भाई। चबाई ला तू। हमका लागत इनका दिमाग ना काम करता, कौनो चुड़ैल इनका पकड़े है। हो सकत। हो सकत ना। एक काम करा, जा यार, बढ़िया चाय बनवा के लावा। काली बनवा के दूधे का? अरे यार, सार आए है, दूधे के बनवाबे तो तू। बकरिए कहाँ लागबा फिर? बकरिए ना लागत, करिए ना बन सकत? अदरक खत्म है। यार, अदरक से का मतलब है? चाय तो यार चीनी और का चाय पत्ती से बनई है ना। एक काम करा भाई, रहा दे जा बनावे के, वैसे हम पानी पी ली नहीं। न पीबे? नहीं। रहा दे फिर, जिन बनावो, कह दे। हमहू अबकी मोज रखाए हुए हो, ऐंठा बैठे बकायदा रुआ बेस चलब अब देखे। पहले मोज झरत है, का दवाई कराए ले तू। भाग ये पहले, भाग, भाग, तोरे भौजी बोलत है, भाग ये से। ढेर कानून करत है। यार जीजा, मोछिया मूस चुन लेहे है का यार? मूस ना, तोरे जीजी चुन ले हैं सारे। फालतू ना बोला यार। फालतू ना बतावत है। आइए। काहे बरे बोलाऊ हमका? ई बतावा, कुछु हइयो ना बाटे, का बनाई हम खनवा? ए, कुछ हबे ना ने। का बाटे? रुका, मैं इसे जुगाड़ लगा देती, खाबे ना करें के जान। जा देखा। ई बतावा, आज कैसे तू अचानक आई है यार, ना समझ पाए हम। लिया जा यार जीजा। सही कहता मुँह यार, कोनो काम में बैठा है, चला चली घूमिए, सड़ुआइन से मिले ढेर दिन होइ गया है। तोका नहीं लिया जाए कहते, दीदी के लिया जाए कहते। का करे उनका लिया जावे बे? पालकी में खर होइ गया, वो निरावे क्या है? पालकी में खर होइ गया, वो निरावे क्या है? कंजे अगर घर छोड़ के हम चले गए, अगर बेरावे लागे ना, तो हाथ धोइ लेबे कहर के जीजो से। का बेरावे लग गया यार? वो तो वक्त बताए, हालात बताए, समय बताए तोहका। का दी कौशली साहब? हाँ। खाना खाए के आए है, घरे जाबे तब खाबे? अरे यार, जब हमका घरे न अपने खाए के है, त का करे पूछत है? हाँ, उहे हम कहे पूछ ली ना। का हबे कहे ऐसे पूछत है? कुछ हबे ना सब्जी उब्जी। यार, यही बिना तोका कहे जौन 20 बोरा धान ओका दराइ ले साले का। कहाँ 20 बोरा है धान? आए ना? यार, हम तो ना देखे ही। ससुर के नाती कहाँ रखा है? अच्छा, वो? पीछे वाले बखरिए में। अरे, भूल गए रहे। तोका दराइ ले, मेहमान आवत हैं यार तू। ठीक है, दराइ ले। तो चली जीजा हम। जा, जा, पीछे पीछे पहुँचे बच्चा, जा। जय राम। अरे उठा था ये महू। हम कहे यहीं बैठा ही रहबे यार। अबे होए। दीदी जल्दी आवा। तनी ध्यान दे, पीछे बैठा है, जैसे मेहरारू बैठा है, ब्रेक मारत है, का होती ऊपर लोड आती मेहरारू, उस तरह ब्रेक मारे जी, हम बता देते हैं, ठीक है? ठीक है। हाँ। चलो। चली? हाँ, चलो। तो हथवा ना मिलाए से यार। सार नहीं क्या? हाँ, हाथ मिलाओ तो हम जानी सार नहीं क्या मिलाओ तो सार मोछा उठा लाई सार नहीं क्या चला गया? हाँ। जाए देख सार, कौनो दिक्कत है ना, अब चैन कितनी दे हमरे। अरे का अबे तक चड्ढम सोत रहेगा? चैन से चड्ढे से का ताल्लुकात है? तुम्हें कहा था अब चैन की नींद सो। चलो वो खिचड़ी डाल दे, खाए लीजिए। अब हम खिचड़ी डाल देब, खाई ले, बतावा ता। हम जाते हैं घूमे टहरे आराम से, तू अपन खाना वाना ले ले, चूल्हा उल्हा सहित अपन बनाया। हाँ, तो वहाँ पे अकेल बनाओ, तो है ना बनाओ। ठीक है, जा जिन बनावा।